बड़ी ठंडी असौ परत रहल, ठंडिया तो जाए का नउवे नाई लियत रहल भइया। लेकिन भइया, आज एतना बढ़िया, एतना बढ़िया घाम निकरल बाटे कि एकदम जीव हरियर होइ जाए, हरियर। हम कही बगियवा में बड़की जिज्जी और ललका आए हुइहैं, के जाने कहाँ है बहिनी, के जाने कहाँ बाटी। घरा गयन, केहू देखाते नाई रहा, दुइ चार आवाज लगायन। हम कही बगियवा में गए हुइहैं, बगियवा में घाम वाम निकरल बाटे। अच्छा देखी, देखी घर में अंदरवा तो नाई है, या पिछरवा वाले घरा में। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, अरे कहाँ बाटू? अरे जिज्जी निकरो, बड़ा बढ़िया घाम भय बाटे, रजाई बिस्तर छोड़ो, आओ निकरि के बहरे। का हुए रे दखिनाही, का बोलावत बाटे? हम कही कुछ लाए हुए है। आओ जिज्जी, दिना भर रजइया में घुसरी रहती है। हाँ, अरे तनी चलो फिरो जिज्जी, तनी चलो फिरो, तनी देहिया और हल्लुक हुए। का मोटान एकदम चली जात बाटी जिज्जी, तनी खनवा पनिया कम खावा करे जिज्जी, बड़े जने का तनी वरा हुए। बड़ी बड़ी खवाई करती है जिज्जी, ऐसा तहार देह और फूला जात बाटे। हाँ? भतार काटो नहीं के खाना खाए से केउ मोटात है? का करी, का करी, उमरिया होई गए बाटे बहिनी, त मोटाइत है। अब जानते हो बहिनी हो, सास ससुर का राज रहा त बहिनी हो, कम किस्ती में कुल चलावे के पड़त रहा। अब तोहरे बड़े जने कमात बाटे, झिनकू कमात बाटे, अब खाइत है बहिनी आपन दुई रोटी, नमक रोटी जौन बनाइत है, खाइत है नीक नूक। का करी बहिनी, केका खत्ती बचाई के धरी? हाँ, एक दिन चला जाए हियाँ भगवान हियाँ, काव के लइके आ है, अब काव के लइके जाई बहिनी, बचाए का करबै? ई तो बात सही कहियो जिज्जी, सही कहियो। तहार बूढ़ी बूढ़ा मरि गए जिज्जी, बड़ा बढ़िया होई गए, बड़ा बढ़िया होई गए जिज्जी। हमारो बूढ़ी बूढ़ा कानी कहिया मरिहैं जिज्जी, जिउ कचाई गए बाटे। ही मुड़वारी बैठे बैठे पर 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 वही दुआरी पर से करे रहत है जिज्जी। एतना जियरा कचाए जात है कि मन कहता घर द्वारा छोड़ के कहूँ चला जाए। का करी लेकिन, का करी, बोलहु लायक तो नाई बाटे कि कुछ बोली। जनते हो बूढ़ पुरनियन का काम का हुए, उनका दिन भर उहे काम हुए कि दिन भर बोला करे दुआरी बैठ के। अच्छा जिज्जी का करे, बाटे तो बोलत है, और नाई रहिहैं तो के बोलिहैं? देखो तोर बूढ़ी बूढ़ा नाई है तो के कहे वाला है? कैसे अवाई भय रे दखिनाही, कैसे ते आज हमरे घरे आई गए? तोर बुढ़िया बोलिस तो नाई? अरे बहिनी, तनिक भर हमरे घरे न केहू घरे चली जाते हो बहिनी, कर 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 वही दुआरिया पर से बोलत ही, सुनत सुनत जिउ कचाए जात है बहिनी। तोहरे बूढ़ा तो तोहरे घर चिल्लात ही, हमरे अपने घर से कचाए जाइत है, तू केतना कचाए जात होबू। अरे जिज्जी का करी, अतना ठंडी असौ करे रहा कि ठंडिया जाए के नउवे नाई लियत रहा। आज यह देखो जिज्जी बड़ा बढ़िया घाम भय बाटे, आज हमरे दई बाबा खुश बाटे, खुश। आज रहा नहनवा, नहनवा रहले जिज्जी, यही के नाते दई बाबा खुश बाटे। हे जिज्जी, काव खड़े खड़े बतुआत बाटे जिज्जी, यहीं बैठो, यहीं बैठो जिज्जी, तब बतुआवा जाए, खड़े खड़े नाई नीक लागत बा। तब और कहो जिज्जी, मने ठीक ठाक रहियो? तर तबियत ठीक रहले जिज्जी, का करी, ई ठंडिया के नाते जिज्जी नाई आए हुए पाइत है, बड़ी जाड़ हुअत रही, यही नाते घरा में से निकरे मने नाई कहत रहल हमार जिज्जी। का रे दखिनाही, केसस, लागत बा कि तोर माई बाबू तोके मोहात बाटे, तोरे बड़ा हुचकी आवत बाटे। हाँ बड़की जिज्जी, हमार माई बाबू हमें बहुते मोहात बाटे। और हमार भइया, हमार भइया तो, हम अपने भइया के आँख के एकदम पुतरी रहन जिज्जी, पुतरी। लेकिन जौन कहा लिन शादी बियाह होइ जात है जब ना, तब चाहे जौन हुए, चाहे केतनो दादा माई के दुलारी हुए, तो उ वैसे पहिया होइ जात है जिज्जी, पहिया। वैसे ऐसा ही हमहू भय बाटी, का करी, मजबूर है, घर परिवार में हमहू बाझी बाटी, का करी जिज्जी, यह दुनिया का रीति बाटे, और कैसो अपन जू मनावे के परत है जिज्जी, का करी। हाँ रे दखिनाही, उ तो हुचकिया तोरे आवत हो, हुचकिया देख के मालूम चलत बाटे कि तोर माई बाबू तोके बहुत याद करत बाटिन। बड़की जिज्जी हो, एक ठो जिज्जी, कौनो गाना वाना सुनौतू। बहुत दिन होई गए जिज्जी, जानो जब से ठंडी परल, तब से जिज्जी बगिया में हमरे नाई आयन। आ जिज्जी हो, आज आए बाटी, अब भगवानो बड़ा खुश बाटे, घाम बढ़िया भय बाटे जिज्जी, एक ठो कुछ गाय वाय देती जिज्जी। तहार गनवा जब तक सुनित नाई है जिज्जी, तब तक जियरा में से खलबली मचा रहत है जिज्जी। खनवा खाए रही तो पचत नाई जिज्जी, पचत नाई, लेकिन मजबूरी रहल, नाई आए पावत रहन। तो जिज्जी, एक ठो तनी भर कुछ गाए हुए हमार जिज्जी, गाय दे जिज्जी, बड़ा नीक लागत है तोहरे मुँहा से गनवा। अब हमार बहिनी दखिनहा ऐसन बात कहत हियो कि जैसे कौनो अजलत वाली रहे। अरे बहिनी, अरे जौन हमरे गुण ढंग बाटे बहिनी, तौन हम काहे नाई अपने भइया बहिनी लोगन के प्रस्तुत कइ देबै? और जौन नाई हमरे बस मा रही बहिनी, तौने नाई कइ पाइब। ई तो हमरे बहिनी हो, जौन हमरे माता रानी सरस्वती माई जौन हमरे जीभी पे जबान पे वास करत बाटी, तौन अपने भइया बाबू लोग के काहे नाई सुनाई देबै? आ तुहू सुन लियो हमार बहिनी, तुहू सुन लियो, काहे नाई सुनैबै? तो चलो, चलो पुरियाओ, हम गाइत है। भइया बहिनी, हमार कॉमेडी वीडियो देखत बाटे, ते भैया, आप लोगन से हाथ जोड़ के रिक्वेस्ट बाटे कि हमरे लक्ष्मी कार्टून चैनल के लाइक और सब्सक्राइब और कमेंट बिल्कुल भैया कइ दिया करो। भैया हो, का करी, बहुत मेहनत से हम वीडियो बनाइत बाटे, बहुते मेहनत लागत है। अब आप लोगन के आगे हम बढ़िया बढ़िया वीडियो लइके आइत है, आप लोगन के हंसी खुशी मनोरंजन सब कुछ करे खातिर, ताकि आप लोग आपन दिमाग फ्रेश कइके हमार लक्ष्मी कार्टून चैनल भैया देखा करो, देखा करो हमार भैया। तो चलत ही हमार जिज्जी, हमार जिज्जी चलत ही भैया गनवा सुनावे। तो आप लोग दिल खोल के, दिमाग खोल के, दिल थामी के बढ़िया से हमार भैया पूरा पूरा वीडियो फुल वॉच कइके देखो, तबे मजा आई। अधूरा छोड़ देते हो भैया, ही नाते नाई मजा आवत है। पूरा पूरा भैया देखो तब्बे अच्छा लागी। तो चलो जिज्जी सुनाओ, हमार भैया बाबू लोग सुने खातिर एकदम बेकाबू बाटे। मैं तो तारे गिनूं।